अरे राम हो, लागत है मर जाबे। ए ननको। हाँ भैया। का भा? अरे ये सीना बहुत पिराता है भैया। अरे। रुका, रुका, दवाई। अरे राम। खाना खाया कुछ? हाँ, कुछ नहीं। कुछ नहीं खाया? कुछ नहीं खाया। अच्छा, एक मिनट रुका, हम कुछ खा के लावत है, ठीक है? ओकरे बाद दवाई खा ले। थोड़ा रुका, लाया। रुका, रुका, ठीक, ठीक, ठीक। अरे राम, अरे राम। अरे राम। ए ननको। हाँ भैया। घर में कुछ खाना नहीं ना? तो ला दो, ये खा ली, तो खाना नहीं खा। नहीं। हाँ। नहीं। हम एक काम करते हैं। हाँ। तू आराम से लेटा। हाँ। हम कुछ बंदोबस्त करके आते हैं। अरे, ठीक है? बंदोबस्त करत करत तो हम चला जाए। नहीं, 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 ननको, ऐसे मत बोला। ऐसे मत बोला। हम आते हैं। अरे राम। अरे राम। 5 रुपया? 5 रुपया में का है? चला देखा जाए। ए भौजी, 5 रुपया के हमका ये खुल्ली नमकीन दे दई है। भैया, ये 5 रुपया के नहीं आवत है, ये 10 रुपया के खुल्ली नमकीन आवत है। ए भौजी, हमार ननको ना काफी बीमार है, इहे नमकीनिया खाए के दवाई पे भौजी दे दे हमका। ठीक, अच्छा, ठीक है। हाँ। ये ले भैया। ठीक, ठीक है भौजी, ठीक है। अच्छा, रुका भैया, रुका। हाँ भौजी, हाँ। ये नमकीनिया में नमक होत है, हाँ। नुकसान करे। और ई ला बिस्किट, एका खवाए के दवाइया खवाए दे। अच्छा, तो ला भौजी, एका ले ला। एका ले जा भैया, एका तू खाए ले। ठीक है भौजी। हाँ, ठीक। ठीक है। हाँ भैया। ले, ले। ले बिस्किट खा, बिस्किट खा, बिस्किट खा। बिस्किट खा, दवा खा। बिस्किट खा। तू खा ला भैया। हम अपने खातिर नमकीन लाए हैं। हाँ, खा ले पानी। तू खा ले, हम बाद खा लेते हैं। हम खा लेते हैं, हम खा लेते हैं। खा, खा, खा। लागत है भैया बचब ना। नहीं, नहीं, नहीं। ले, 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 दवाई पिया। मर जावे। नहीं, दवाई पिया, दवाई, दवाई पिया। पिया, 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 पिया। भैया, बिरजू भैया के फोन कर दे। अच्छा। उनका बुलाई दे, उनका देख ली। नहीं मर जाब, हमरे आत्मा के शांति न मिले। नहीं। हाँ। नहीं ना। ऐसे जिन अरे हाँ, हाँ। तोका कुछ ना है। हम बिरजू के फोन करते हैं। ठीक है। हाँ। बुला दे भैया, देख ली बिरजू भैया। हेलो। हेलो। बिरजू। हाँ भैया। बिरजू, ननकवा की तबीयत बहुत खराब हो गई है। का भैया? ननकवा बहुत सीरियस है। का है, ननकवा बहुत सीरियस है? हाँ। का बा भैया उनका? उनके, का बा? सीने में बहुत दर्द होता है। ननकवा में तबीयत खराब है? हाँ। ए भैया, हाँ। बड़की भैया, तू उनका ध्यान रख दिया, ध्यान रखिया। ठीक है। कुछ ना उनका हो पावे, हम ट्रेन या बस पकड़ के हम निकलते, अब्बे निकलते भैया। हाँ, तू जल्दी आवा। ठीक है भैया, हम जल्दी आवत है हम। चला, ठीक है। ठीक भैया। नहीं! ए भैया, ननको, अरे हमको छोड़ ना जावे ननको। ए उठ, अरे उठ भैया उठ। अरे हम तोरे बगैर कैसे रह पाब ननकवा? हम तोका अपन छोट भाई मानत रहे। अरे हम तोरे बगैर ना रह पाउब ननकवा। अरे सारे, अगर तू न मरा होता ना, तो तोका हम जहर देके मार डालित सारे। हमार नाम भी बरसाती सिंह है, बरसाती। हम कोनो डकैत से कम नहीं ना, समझा? हाँ, एक सार सपोला और बाकी रह गया है, ऊ आ बिरजुआ। बस दिल्ली से निकला है, ट्रेन पकड़ के आवत है। आए जाए ससुर, उन्हों का हम काम तमाम कर देबे, उन्हों का याद रखिए। ओकरे बाद ई सारी प्रॉपर्टी हमार और ई 20 बीघा के खेत पे कब्जा हमार। हे ननकवा, अरे ननकवा, हमका लागत छोड़ के चला गया। हमारे ननकवा छोड़ के चला गया। बिरजू! भैया। ननकवा हम सबका छोड़ के चला गया। ये कैसे न भवा भैया? बिरजू, ये ननकवा जो है ना, एक हफ्ते से बीमार चल रहा है, फिर एका दिल के दौरा पड़ा और खत्म हो गया। हमारे ननकवा हमका सबके छोड़ के चला गया, बिरजू मेरे भाई। टेंशन मत ला बिरजू, अबे तो बड़ा भाई आए ना, कौनो चीज के टेंशन जिन ले तू। तू ही ना भैया। क्या नज़ारा है, क्या नज़ारा है। नदिया पार बहुत बड़ा जंगल है, जरूरत पड़े पे ढुका जा सके। सिंघानिया भाई, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। सिंघानिया भाई, आपसे एक जरूरी काम रहा। हाँ, बताओ। वो बिरजुआ है ना? हाँ। ओका टपकावे के है। टपकावे के है? तो हमका का मिले? सिंघानिया भाई, देखा, आपका तो पता है, हमरे पास कुछ नहीं ना, लेकिन बिरजुआ के मरे के बाद ना 20 बीघा खेत हमका मिल जाए। हाँ। फिर 1 बीघा खेत जौन है ना, हम आपका दे देबे। 1 बीघा खेत? हाँ। 5 बीघा चाहे, अगर करावे का काम तो करावा, नहीं फिर जाए सकत है। 5 बीघा? हाँ, 5 बीघा। चला ठीक है सिंघानिया भाई, 5 बीघा दे आपका हम। तो है, काम हो गया। अच्छा। हाँ। पक्का? पक्का। तो फिर हम जाई? जा। 5 बीघा मतलब 25 लाख का फायदा। ई धंधा तो बहुत बढ़िया है। हाँ भाई, एमे बहुत फायदा है। फायदे फायदा है। एक बिरजुक का हम चार बिरजुक मार सकित। और का? सिंघानिया दादा, सिंघानिया दादा। हाँ? कुछ काम रहा ना आपसे। हाँ, बताओ। कहा थे बरसाती जौन है, मारे के हमका सुपारी दे रहे हैं का? झूठ ना बोलो, बरसाती तोका मारे सुपारी दे हैं। सुपारी दे हैं? हाँ, सुपारी दे हैं। अच्छा, एकर कुछ जुगाड़ उगाड़ है दादा? एके कौन जुगाड़? जब सुपारी दे दे हैं तो हमका तोका मारे के पड़े। कुछ लइ दे के तो बात भइन होए। हाँ, 5 बीघा देक कहे हैं। 5 बीघा? हाँ, 5 बीघा देक कहे हैं बरसाती। दादा, एक बात बताई। हाँ, बोला। आपका हम 10 बीघा देते हैं। 10 बीघा? 10 बीघा। लेकिन बरसतिया का फिनिश कर देगा, खत्म कर देगा। मार दे बरसाती का। तोहार प्लान कैंसिल, बरसाती का मार दे। बात डन? डन, डन, बात डन। मार दे बरसाती का। ठीक है दादा, फिर हम चलते ही। चलो। लेकिन उनका खत्म कर दिया फिर। खत्म, खत्म, कहानी खत्म। उनका पता ना लगे कि हम ना, कहे। क्यों ना पता लगे? ठीक है दादा, चलते ही फिर। राजू। हाँ भैया। देखा था सब खेती? हाँ, हाँ। मेरा खेती देखा था ना? हाँ, हाँ। कितनी बढ़िया खेती है। हाँ भैया, ई आपके और ई ननकवा के मेहनत के फल आटे ई। ननकवा? हाँ, सही कहा था। देखा था सब आपन खेती पूरा सब सरसों कीन गए हैं। हाँ, हाँ भैया। और हाँ बिरजू। हाँ भैया। चला नदिया किनारे तोके दिखाते हैं। हाँ, हाँ। ठीक है? हाँ, हाँ। हुआँ जौन है ना, हाँ, हाँ। 15-20 बीघा अपने पास जितना खेत है, हाँ, हाँ। सब में सरसों बोआई है। अच्छा, अच्छा। अबकी सरसों खेती ना, हाँ, हाँ। जौन जन कहे ना, हाँ, हाँ। कि देखा, अच्छा, अच्छा भैया। बहुत कमाई है। ए, सिंघानिया दादा हियाँ कैसे? वो काम है ना, हाँ, हाँ। वो शहर से आया है। हाँ, हाँ। और बस तुहिन से मिले आए हैं। हमका तो कुछ दाल में काला लागत है। दाल में काला नहीं बिरजू, पूरी दलिये काली है। और हाँ सुना, हाँ, हाँ। अबे तोहार बड़ा भाई जिंदा है, ठीक है? हाँ, हाँ। तोका डरे के कोनो जरूरत नहीं ना। हाँ, हाँ। बिरजू, आज तो खेल खत्म। बिरजू, खेल खत्म तो है। सिंघानिया दादा, हमका काहे मारा था? काहे दादा मारता हमका? हम का बिगाड़े दादा तोहार? हम का बिगाड़े दादा? हमका जिन मारा दादा, हमका जिन मारा दादा। हम तोहार पैर पकड़ लेते दादा, हमका जिन मारा। दादा जिन मारा हमका, दादा हमका जिन मारा। भाई, एका छोड़ा जिन, बहुरुपिया आई। सिंघानिया भाई, मारा के का सारे का? अबे चुप! सिंघानिया भाई, 5 बीघा की बात यह है। हम कहा मारा सारे के का? 5 बीघा दे के हमका खरीद ले है। 5 बीघा दान में तक दे है। अच्छा, एके मतलब तू सब कुछ बिरजू से मिल गया है? सुना बरसाती, तू हमारे मारे के सुपारी सिंघानिया दादा के दे रहा है। हमका बात पता लग गए कि तू 5 बीघा हमका मारे के सुपारी दे रहा है। हम सिंघानिया दादा के 10 बीघा मारे का सुपारी दे ही। हाँ? 10 बीघा गए। सिंघानिया भाई, हमका छोड़ दिया, हम तोहार मुँह बोला भाई है। बरसाती, माई बाबू भाई, ई धंधा में नहीं चलत बरसाती, मारे के पड़े तोका। दादा मार दे इनका तू।